नहीं, सढ़ुआइन है, जेकर देखबरिये होता। अरे राम। हुआ, राजू चलावे। पहुँच गए, पहुँच गए यार, पहुँच गए। पहुँच गए? हाँ, उतरा। आन्हर मनई का जाने। हाँ, हाँ, पहुँच गए। आन्हर मनई यहाँ का जाने। सही से उतरा, देखा, बहुत हम तोसे डेराइत है। ई देख, ई ना, ई ना। कहाँ राजू बझत भो? बताई? एहर उतरा राजू, एहर। केहर? एहर ये है यार, तोर त तोसे जीव भी आ गयो एकदम। एहर? हाँ। आन्हर है मनई के साथे रहै वाला मनई खुदे आन्हर होइ जाए। चला। और ये कहाँ जाता है राजू? एहरिया, एहरिया। चला एहर। रुक, रुक, ऐसे धर ले, हाँ। हाँ। आन्हर मनई। देखा कतो चापा जिन भाई। चापा, ये बताओ। पहुँच गए भैया? हाँ, हाँ, पहुँच गए। कहाँ यार? देखा यार। छोटा राजू, जहाँ जावा वहीं बेइज्जती कराई बे। अरे केहू बाटइ ना, केहू देखे से ना। ई बताए। बैठे है कुर्सी पे, कुर्सी पे बैठे। बतावे चाहे तोहका ना, देखा यार। देखा भाई, कुर्सियो जिन तोड़ दिहे ना है ते। कहूँ केहू बा ना, क्या कर करा? कहो केहू बाटइ? अगुआ? हाँ। बाटा? हाँ, बाटी, कतौ जात नाहीं है। और भैया सब ठीक ठाक बा? कैसे बतलाता खटियोस का? अबे ना आया है, कहाँ से? अबे नाहीं, उहे बलावत है, और कहाँ भाई आ गया? का हो, केहू बाटा? सब चल दिए, सोवत आ का हो सब जने? कहो, बलाए है देख। ए अगुआ। देखा, इने ही भरा। का भा? भना है बाबू साहेब। मुड़वा दई चाप दिए तो। अरे तो यार, गोड़वा पिराए लाग। देखा भाई, उनकरे सब आए बार यह जिनकी ना देखा, बहुत बड़ी बेइज्जती हो जाए। अरे यार, सड़ुआइन की बात है, वो बुलावा, बुलावा। बलाए तो वो भाई आवत है, पता न का करत हाथ गन। आवत जो के बा। अगुआ? हाँ? का, का बा ना का के? ए, हाय हो। कहे कुकुरुआ यार, फिर चाटे ले आ, का गोड़वा यार? का राजू? का भा? बेइज्जती। हाँ यार, अगुआई। का भा भैया? अरे राजू, तू बेइज्जती करावत हा बस खाली। दस चाप दिए लवंडवा के। के का? हे राजू, आन्हरन का? हाँ यार, आन्हरन, तब हम अवसर आन्हर हो जाता है। आन्हर जिन के आन पट मार दे भाई। ए राजू, मतलब अखिए से ना देखतन तब मारथन फटक। अंजादुआ चापत हन, कतौ चपाई गया ना है, अंजादुआ बहुत चापे, मारे, का बताई भाई। ए अगुआ, आय लड़कवा। हम तो तोर गोड़वा धरत रहा। अरे राजू, बहुत बड़ी गलती होगी तो। कहाँ है ना? यहाँ हम मिले है। का भैया? मछरी तो होता का? नाराज जिन हुआ, हम देखित ना है। हाँ, ये देखते ना, लेकिन चापत हन बल भे। हम जाते भाई, अपने दीदी बुला के ले आवत है। हाँ, जा, कहो राजू, तू सो रहा, का करे लिया थे? घर में से निकलता ना जल्दी, जा, जा भाई बुला के लेके आवा। जात है। कहो, और बेटो, भैया कई तक पढ़े बाटा? भाई ये हमसे पूछा था कि लड़कवा से पूछत है यार। लड़कवा के? अरे तो ओकर आउ बताए देक चाहे। एकर मतलब एक कानो सुना सुनते हैं। आवत है, ना आवत है। कहाँ बाटे न? अरे तू अपन हाथों ना धरे रहा तू। अच्छा ठीक है। पानी। हाँ, पानी प्यार दे। ए लड़कवा है? हाँ, हाँ, वही है, वही है। एकरे राजू गड़ियम दम दिलास ना पाकर कुल हड्डिये देखात बा। अरे नाही, वो के आए हो हमरे भाई बुरा क्या रहते हैं इतना? अरे जे आए हैं देखे ने, नहीं सड़ुआइन हैं जेकर देखबरिये होता। अरे बाबू साहब न बन बना चले। राजू गोड़वा पिराए लाग, हम कह रहे कुकुरा धइले। जल्दी राव करा तो चाप दिया। का भा? अपना कान्हा रहा कराए लेथा, अपन हमरा में करावता है। का बतिये बा? वो मुँह देहन ऊपर और पैंट वैंट लाए देहन। लड़की कैसन होए? हमार लड़की ना होए। हाँ। इनकर हमार सढ़ुआइन है। सढ़ुआइन है। हाँ, हाँ। इनकर सढ़ुआइन है। इम धई खमाउ रेलत हन। देखा तो गिलापा हुआ। हिन भाई खमाउ चापत हन, खाली बेइज्जती करावत हन। कहाँ बाटू? के हऊ? हाँ। लड़कवा है। का बतिया रहे जवन बिगड़त रहा यार अगुआ? राजू, आ रहा पानी मारे लाते कन कुल ऊपर गिर, हमार पैंट भीज गया। द पनिये पी ले यार, बहुत पियास लाग गई। आई, आई, और पानी ले आओ हो। पानी खतम होइ गया। पानी वानी बा ना, जमा रात कुल आगे बा। हो तोरे मन के? अरे। अपने तो ना आयो, हम चले झुरवाई। कहो राजू, पानी कमी तोहरे यहाँ। और का? कैसन मनई पकड़ के लेके आई है? ये हमरे भाई के भुगा दे रही लिया के। एकदम बेइज्जती हमार होत बस। ए, बड़ी टाप बोली बे रे अगुआ। ओकर बहिनिये है। अच्छा, अच्छा, हम तो कही दूसर के हुआ है यार। हाँ, आन्हरई मनई का और देखात है। का बा, कोनो बात का बा बुआ? नाहीं, उहे तो देखत रहन, आन्हरन देख पाइन, टोटा कैसे पता कइ लेते हैं। इनका लिया चला, जेकरे देखात रही, ओका लेके होते, का देखिए। अरे, अबे नहीं। अरे, हम बिट्टी टोक देख लेते हैं। का देखे तो टोक ए, ए, अगुआ, तनी और चला, लड़कियों के ही करा। हे भाई, तू हेरा जाना। जाओ। हम भाई, हम ठोकान जाता है, चपान जाता है। बतलाए जौन बतलाए खोए अपन। कहाँ बाटा हो? हाँ, हाँ। पढ़े लिखे बाटा? हाँ, हाँ, पढ़े लिखे है। अच्छा, पढ़े लिखे। कुछ कमात उमात है? हाँ, फैक्ट्री चलाता है। काहे के कमाइए से बियाह करबा का? देखा था यार, नुकरा उकरा दावत है ने। ओ टोक पता कथन भाई, टोआ ले। टोआत है। कहो यार, ए अगुआ। एकर राजू 1.25 ग्राम के लागत कल्लवा हो। एकरे गड़िया में जीव नाप का? ना है, पतरकी के? हड्डी क्या है? का सड़ुआइन, 1 कुंटल का है क्या? आई तनी खड़ा हो भैया। हाँ? खड़ा हो रच के। हाँ, खड़ा हो गया है। ए अगुआ। हाँ? लंबाई ठीक बा? हाँ, लंबाई सही बा। रुको, हमें देखे दे कितना लंबा बा। बुझा बुझा चला जाए अपन। अपने हथियरवा का नाप ले होता। हाँ यार। अरे नापत नापत मार ने दे भाई। पता कैसन आन्हर, इनकर हथियार बहुत जबर बाटे। आन्हर खान्हर मार लेके आई है। लागत यार। हाँ। ए भगवान, ओ मेरे भाई। ए राज, ए अगुआ। हाँ? बहुत मच्छर काटत है रे यार। जा और बैठे में भाई, क्या करे रे भाई? मच्छर तो काटत। तू जा, और जा, आपस में रह, अब तू आ, कहो भैया, तोहरे बाबू माई कहाँ गए? हे बैठे हैं ने, इनकर बाबू माई बाटन हो। हे बैठे हैं हम। कहाँ? हमरे बाबू माई के नेवता रहा, चला गए हम सब। नेवते गए हैं। अच्छा, अच्छा। तब हमें तो पास बाटा। हाँ। तब कहिया वो लड़की, देखे लड़की है? हमरे चला आई है बाबू, तब बताए तो आई। ठीक बा, तो हमार सढ़ुआइन है जाना। चला ठीक, बताइ देबै। कितना पढ़े लिखे हैं इनो? वो पूरा पढ़े हैं, पूरा। अरे पूरा का मतलब का होत है? जितना होत है हो। का होत है? कौनो डिग्री आए बस, खाली पूरा पढ़े हैं। अनहरा बहिर पागल। नहीं। का अनहरा बहिर लेके आई है तू? ए, नहीं, मालिक हैं। एमडी, ओमडी किहे बाटे। अरे राम, तो हूँ तो एमडीए वाला लौकत यहाँ हमका। अरे बहुत टॉप बा एकदम जाना, बहुत सुंदर बा। खाना वाना बनावे आवत है कि नहीं उनकरे? अरे कुल ही आवत ओकरे करे। ना आए तो तुमसे बनवाई तब। अरे वो पढ़े में बहुत तेज, हरियावा कॉलेज में पढ़े बाटे, उखियावा कॉलेज में पढ़े बाटे। अरे नाम है यार स्कूलवा के। रहरिया कॉलेज? अरे बहुत मशहूर कॉलेज है। हाँ, रहरिया इंटर कॉलेज। मशहूर होत है कि मशहूर होत है? उहे रहरिया इंटर कॉलेज। अरे मजे के। ए अगुआ। राजू गोड़वा पिराए ले, खटिए ऊपर धरे गोड़वा। अरे राज मारता है, एकदम भाव ना रहता है। ये हमार जीव वाले है। अरे वो कत फसावत ना या तू। वो गोड़ धरवावत रहन, धैलो, धैल गोड़वा राज। हाँ, हाँ, धैल, दे, दे। खुश रहा भाई, खुश रहा। ये हट! आन्हर सारे। अगर आन्हर का बनत है, ई देखता चाप देबे इसे जाना। आपन हथियार अपने लगे रखा। के तो तू आशीर्वाद देता है, बतावा, खाए को तू जहर लिए दे देबा, खाए के मर जाए मनई। तो पास बनाओ। हाँ, पास बाटे। चलिए। हाँ, हाँ, जा। ए, एकर ना, जा, दे, रुको, भाई, और दे, फोटो ले लिए, फोटो सड़ुआइनी के दिखाओ। हाँ, हाँ, हम भेज देबे मोबाइल में। सोए है ना, जा, बता दिए टोई जैसे ही। अरे, तो फोटो ये सड़ुआइनी देख ले ना। ए बुआ। हाँ? एके फोटो खींच ली। खींच ला। अरे राजू। अरे भैया, बुढ़वा था, ए बहिनी, ओकर जीजवा था ना, आईफोन लेइ बाटे। अरे, ए बुआ। वो टोय चलावत हन, टोय टोय चलावत हन। ए अगुआ। हाँ? तनी देखा, फोटो ये बढ़िया आवत है। और ये केकर खींचता है? लड़कवा के। लड़कवा, अच्छा, राजू खींच देते, तू रह दे। नीक के खींचे। हाँ। चला, हो गो, खिंचाइए। बियाह करावे। अपने मन हमर दे। अरे, अरे, माई। मोबाइल ये। हला, हला मोबाइल, चलिए। मार मार के गलवाई लाल कर दिए ना मेरे भाई के, इतना नगद गाल बताओ, फेशियल करा के दिए। उनकर मच्छर ज्यादा काटत का भा? मच्छर ऐसे मारतन, अरे यार, हम तो यार दिन मानव। मोबाइल लेत रहे तो पास हो ना कुल? कुल, कुल पास अब हो। चला, एक काम करे, चला, ना ज्यादा देर से तब लात एकदम खत्म करा ली। चला। जा तारी है कि बन के मुड़े मच्छर नहीं लगा दिया, ज्यादा मच्छर इनके लग गए। अरे, कहाँ राजू? ए, अगुआ। अरे, भाई, जियरा निकल गया। ए, हे, ये माँ का, तू राजू, चला। जवान अनहर सानहर लेके आई है, का राजू, मारा कर एक पाँव गुड़ो गिरा दी है। ठेहुनवा मार फूट गया यार। अब एक काम करा, तू चला, ज्यादा देर रुकबे नहीं ना। पनवा भाई। ज्यादा देर रुकबे, बेइज्जती हो जाए। ए, ई बतावा, ए अगुआ। ए, जो पूरा गिरा भा के पैसा दे जा। अरे भाई रा, एक आध पाव गिर के पैसे ले भाई। अरे। चल बा यार। चला, चला, चला। का मांगत रहेन? अरे कुछ ना मांगत रहेन, चला। जा भाई, तू कैसे? जा। हे यार, हे अगुआ, हाँ? रुक, ओका गोड़ ओड़ धरे ना, सहूर में का लड़के हो गया, पढ़े लिखे ना लागत का? तू रह वानर बनाई है, का करबा? अरे पहले यार हम वो हमार अच्छा, धरवा, धरवा। हमार साढ़ू बने, हमार गोड़ धरवा, धरा। धरवा, धरवा ले। आवा ए भैया। आवा भाई, इनकर गोड़वा धइ ले। बचा एक बार। खुश रहा। खुश रहा। उ धइ गा। के? चला फातू चला ना। ए, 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 अगुआ। का भाई कब ए, अगुआ। का? हथियारवा? ओहो, तोर हथियारवा, उसरवा बहुत छतियात रहे, का अपने लगे रख। चला। जा। चला। ऐसे रिश्तेदार भगवान केहू के जिन दे। मारा, मारा, कहीं।